माई रे, हे माई, बिट्टी, अरे हियाँ आव, देखु तौ काव लइके आए हई तोन्हन की ताईं। हे चल माई, देख त भैया कुछ लइके आए हैं, चल बलावत है। का बा भैया, का लाए है? ए बिट्टी, जौन एक दिन हमसे कहत रही हू कि भैया हमरी ताईं सूट लई दिया एक ठू, आ एक ठू पर्स लई दिया, कहूँ आई जाई तो पर्स नाई ना। हाँ भैया, कहत त रहन, लेकिन पैसवे नाई ना बही त का लेबा? अरे बहिनी, तू चिंता जिन करा, हमका सैलरी मिली बा आज। आ देखा, तोहरी ताईं दुई सूट लाए हई, आ तोहरे पसंद के पर्स लइके आए हई, संडिल लाए हई, और माई के ताईं एक ठू धोती लाए हई, आ एक धोती तोहरे भौजी के ताईं लाए हई। ले देखु बिट्टी, पर्सिया तोहका पसंद बा? हाँ भैया, बहुत अच्छी पर्सी बा। ऐसन पर्सिया हम लेक कहते रहन है, यही मा के हमार सहेली लइके आवत है। हे बिट्टी, देख सूटवा तोहरी ताईं लाए हई, तोहका पसंद बा कि नाय? अरे हाँ भैया, ई तो बहुत महंगा सूट देखात बा, बहुत सुंदर बा। अरे नाही बहिनी, महंगा काव बा, 3000 के दुइनो हुए। अच्छा लिया बहिनी, लइ जा अपन सामान कुल धई लिया, और कौनो चीज के जरूरत होए तो हमका बताए दिया करियो। नहीं भैया, और कुछ नहीं चाहिए हमका, बस वह हमार फीसिया जमा करवाई दिहा। ठीक बा बहिनी, फीसिया के चिंता ना करा, बिहान हम तोहरे स्कूल में चलबे और फीस जमा करवाई दिया पूरी। बाकी और कौनो चीज तुहे लिए के होए तो तुरंत हमसे बेझिझक बताइयो। हाँ, संकोच ना करियो कि भैया से काव कही। अरे भैया, इतना तू हमका मानत है, और जौन चीज हमें जरूरत रहत है, मांगे के पहले लाई के दे दिया थे, तो का मांगी? हे बेटवा, अपने बहिन का तू इतना मानत है, अपने बहिन के हर जरूरत का ख्याल रखत है, ई कुल देख के भैया हमें बहुत अच्छा लागत है। हम तो कही थी भैया, भगवान ऐसन बेटवा सबका दिए कि महतारी, बाप, पत्नी, बहिन सबके बराबर ख्याल रखे। अरे माई, एकलौती हमार दुलारी बहिन बाटे, तो हम न ख्याल रखब अपने बहिन का, तो के रखे बताओ? हाँ भैया, वो तो है ये बा। हने ले माई, तोरी ताईं धोती लाई है, देख पसंद बा तहिका। अरे भैया, जब लाए है त नीकिन देख के लाए होबा, काहे ना पसंद रहे? वैसे भैया, अब हमका चटक मटक नाई पहिरे के बाटे, जवन ले अउबा तवन पहिर लेबे। अच्छा ए बिट्टी, ले लइके जा अपन सामान वामान धल और हम चली खाना वाना खाई। ठीक बा भैया। उछिन्नी गड़ाऊ, कुल पैसा फूंक दिया था अपने माई बहिन के ऊपर। घरे मा आवा दहिजरू पुतऊ, खवाई थी तुमका खाना। हे माई, देखत है भैया केतना मोहात है हमका, सब सामान हरदम हरदम लाए के देवा कराथिन। हाँ बिटिया, सही कहती है, भगवान करे ऐसन भाई सबका दिए। उछिन्नी गाड़ू नहीं के, आजा पगार पाइन, अब आजा कुल फूंक दिया था। हो देखा बहिनी, बहिन की ताईं 3000 का सूट लइके आया है। हैं, एक ठू नाय, दू दू सूट लइके आया है। हैं, पर्स लइके आए हैं, पर्स, पर्स मंगाए हैं, जैसे लागत बा उ अफसर भए हैं, पर्स लइके जाई हैं पढ़े। और तो और बूढ़ा ताईं साड़ी लइके चला आए, उछिन्नी गाड़ू। अरे हमरी ताईं लाए रहे तो लाए रहे, बूढ़ा ताईं लावे कौन जरूरत रही ही? हाँ नहीं तो का बूढ़ा दुलहिन बनी है यही बुढ़ौती में? बूढ़ा के शौक चढ़ी रहत है नई नई साड़ी पहिरे का, कहीं ना पाई कि हमरी ताईं ना लावा करा। अरे ई जब मनसेधुए हमार दहिजरा पूत उछिन्नी गाड़ा वैसे बा, त और हम काव कही? एकदम सब कमाई फूंक दिया त बाटे हैया काटा, ये नहीं सब जनी के पीछे। आवा आज हैया काटू, अब खवाई थी इनका खूब नीक के खाना। अरे मलकिन, हियाँ काव करती है? कब से हम हुआँ तुहें लखत है और तू हियाँ खड़ी है। चला खाना वाना परसा खाई। आ जाता ना है, अपने माई से, अपने बहिनी से मांग लिया। अरे ई तू काव कहत है मलकिनिया, ऐसे बोला जात है? अरे ई का तूसे ऐसे बोल दिया था, वह बहुत बात है, जाने? कल चला जाए हमरे लग से, ना अब्बा नीक नीक सुनाऊ, बता दिया था, हाँ। जा वहीं लइके खा लिया, चाहे मांग लिया नहीं सब जनी से, हम ना जाब खाना फाना दिए। काहे रे मलकिनिया, काहे इतना गुस्सान है? का भा तहिका? उछिन्नी गाड़ू, जान जान अनजान बना था, हाँ? आए हैं मस्का लगावे हमरे। ई बतावा तू हमसे, आजे सैलरी पाया, अब आजे पैसा फूंके जरूरी रहा, हाँ? कौन जरूरी रहा तू का अपने बहिन की ताईं सूट लावे का, अपने माई की ताईं धोती लावे का, पर्स लावे का, का करे लइके आया है? का रे मलकिनिया, 6 महीना पहिले न हमार बहिन कहे रही कि भाई हमरी ताईं सूट लई दिहा, तब से खर्चे खर्चा, खर्चे खर्चा, 6 महीना से खरीदी ना पाएन ओकरी ताईं सूट। अब आज खरीद के लाए के दियबो किहन, तो तू कहतिया काहे खरीदी दिहा? अरे हम न खरीदब तो के खरीद के देव का? के बाटे? हाँ तो कौनो जरूरी रहे इतना महंगा सूट खरीदे का? हैं? सस्ता वाला ना खरीद पाया है? हमका दे दिए होते 500, हम उतने तीन सूट खरीद दे होई, 150-150 वाला। 3000 का सूट लइके आए हैं, 1500-1500 का एक ठू। फूंक दिया उछिन्नी गाड़ू, जितना कमा कुल फूंक दिया नहीं सबके पीछे। तब के जब अपन लड़का बच्चा होइहैं, तब भीख ही मांग्या सबसे। अच्छा, तो एकर मतलब तू यही बात एक ताईं गुस्सानी है, यही ताईं मुंह फुलाए है? तो और का, ई बतावा, तू अपन सारी कमाई फूंक दिया था, हाँ? बूढ़ा बूढ़ा के नहीं चाही कि हाँ, वही सब अपन खर्चा दिया खाए, खेतौनी के पैसा पावत है, और ओथुआ का पेंशन के पैसा पावत है दोनों जने, का कह दिया थिन कुल, वही सब नहीं खर्चा कर पाउते। हर महीना पैसा आवत बा खतवा में, ओका बटुअर बटुअर धरती है बूढ़ा अपन सुध मार करे की ताई, का नहीं करती? अब्बे मारब एक चबरा ना, मुँह पाछे क होइ जाई। है नहीं तो सुध मार करती हैं हमरे माई का बहिन से। अरे पैसवा जौन बटुअर के धरती हैं हमार माई, उका अपनी ताई नाई धरती हैं, हमरिन तोहरी ताई धरती हैं, जौन मार चबर चबर किहे हयू। अगर वह चाहतीन त खर्चा न कइ देतीन, जौन मन कहत तौन लाय खातीन, जौन मन कहत पहिरतीन, काहे ना खर्चा कइ सकत रही? लेकिन जौन बटुअरत यहाँ उ अपनन दोनों जने कामे आए, उनके कामे ना आए। तोहरे अकिलिया तो पाथर पर गवा जैसे। हाँ, बहुत हमरी ताई धरती हैं। देखे ना, थमाई दिए बूढ़ा पूरी नोटिया। बटुअर बटुअर धरती हैं अपने बिटिया के ताई कि हुआँ हमरे ताई। आए है बड़ा। तोरे तो मुँहे लागब बेकार बाटे, तै करबी खाली अपने वाली। और कान खोल के सुन लिया, यक्का बहिन बा हमरे, तो जौन ओका पहिरे ओढ़े के लागे, खर्चा लागे, पढ़ाई लिखाई के लागे, सब हम दियब। ओकरी ताई अगर इतराज किहो, तो फिर मुँह तोड़ दियब, तोहरे का बताई दियत हई। अरे जबले हियाँ हईन, पढ़त लिखत यहाँ, तबले खर्चा बा, ओकरे बाद शादी बियाह होइ जाए, चली जइहें अपने घरे, तब कौन खर्चा रह जाए? हाँ, छिनिगाड़ू सब नहीं पीछे फूंक दिया, हमार लड़का बच्चा वैसे रह जाइए। वकै तू चिंता तू ना करा, समझ गयो? हमार लड़का बच्चा जब होइहें तो हम अपने हिसाब से मैनेज कर लियब, तू ज्यादा दिमाग जिन लगावा। का मैनेज कर लिया बा छिनिगाड़ू? कुल पैसवा फूंक दिया था, एको पैसवा रही न जाए तो वैसे मैनेज कर लिया बा। हरामजादा नहीं के, खाना का मांग लिहन तुमसे, दुनिया भर के परपंच करे लागियो। जा अब हम खाबे न करब। मारिस मूड खराब कई दिहिस। बतावा ले, घर का एकलौता बेटवा हई, महतारी बाटिन, बाप हैं, एक ठो बहिन बाटे, हम न देखब उनके सबका, त के देखे भैया बतावा? इनका कहे का मतलब कि हम ये नहीं देखी, अपने माई दादा का, अपने बहिन का छोड़ दी, त यस त हम ना कह पाउब, चाहे खुश रहे, चाहे रहे नाराज। जा छिनिगाड़ू जा, उखाड़ी पारा। हम तो जानते रहन ना कि तू हमार वाली ना सुनबा, खाली अपने माई दादा, अपने बहिन वाली सुनबा। मारा तहा कुल पैसवा बर्बाद कर दिया तहा। एक जितना कमाता है, एक बचत ही नहीं ना, सब फूंक ताप के बराबर कर दिया था ये नहीं सबके पाछे। कई हैया काटे तो बहिनी एकदम मति मारी के बा। ये तो हमार वाली एको सुनबे नहीं करते। अब तो बहिनी हमहिन का कौनो दिमाग लगावे पड़े। हाँ, उछिन्नी गाड़ू हमरी ताई कहियो ना कहिए कि लावा तिनची महंगी वाली साड़ी लेहे चली, हमार मेहररुआ पहिर लिए। नहीं कहियो कहिन कि कौनो बढ़िया वाला लहंगा लेहे चली। और तो और बहिनी, कहे रहन कि एक ठो झुमका हमरी ताई बनवाई दिया। बियाह में देहे यहाँ वह एक ठो लत्ता यस, मरकुटहा मरकुटहा झुमका, वह जहाँ जा वह पहिरा पुरान डिजाइन। हमार दीदी उदी देखा सब बियाहे सामान बदल बदल बढ़िया नए नए डिजाइन का ये बड़ा बड़ा झुमका खरीदे हैं। आ ये उछिन्नी गाड़ू हमका कहिए वह पहिरा। रुका हैया काटू, जैसे तोहर मगर मस्ती बा ना, अब वैसे हम करबे। हाँ, जैसे फूंका तहा पैसा, अब फूंका। जब अपने बहिन की ताई, अपने महतारी की ताई पैसा खूब उड़ावत हा, तब अब पैसा उड़वाई थी तोहार हम, काहे घबरान है? चला थई बहिनी, नवे पायल धरे है, टूट नाय न कहूँ। चला थई टूट डराऊ। ईंटा ऊंटा लइके पत्थरे उथरे लाए, लोढ़ा ओढ़ा लाए, चल थई धई के कूच देबे। छावे ठाव टूट डराऊ। हाँ, ओकरे बाद कह दियब लिया, लइके जा, हमरी ताई पाउजी बनवा के लइके आवा। हाँ? माई बिटिया हई ना घरे, इहे बढ़िया मौका बा। चल थई बहिनी, सब कलाकारी कई लेबे। चला थई लोढ़ा वाला, माई मार पहलवा खून देबे, तू टाट डराऊ। तब अब बताई थी इनके सबके जने के, लइके आवे पायल हमरी ताई बनाए के नवा नवा। लिया, तोरी डरायन खंड खंड। अब आवे बूढ़ा, अब नहु आवे उछिन्नी गाड़ू, तब वही लागे बताई। आज बहिनी बर्तन वर्तन कुछ न माजब, ना झाड़ू पोछा करब, ना चौका लगाउब, अब ना खाना बनाउब। आज ऐसे बैठी रहा पायल लइके। हाँ, जब तक हमार नवा पायल न लइके अइहे हमरी ताई, वह पाव जियब, तब तक आज हम एक्कौ टहल ही न करब। जैसे इनके कुल घरन का अंधियल बाटे, वैसे अब हमहू करब। ये का उछिन्नी गाड़ू समझे हैं कि ऐसे ये कुल रुपया फूंक देइहे अपने माई बहिनी के पीछे और हम ऐसे चुपाई मार के देखब? अरे हम नानी याद देवाई दियब इनके सबके नानी। नानी, नाना, काकी, काका, इतियाउत, पितियाउत, इत्तर, पित्तर, सब याद आई जइहें। हाँ, हम जौन मेहरारू होई, जौन कला करब ना कि एक एक जने छट्ठी के दूध याद कराई दियब। हाँ? जौने के मारा तो हम इनके घरे बियाह किहन बहिनी कि एक्के बेटवा बाटे, सब कुछ जान लिया हमरे रहे, राज करब जाए के, रानी बन के रहब रानी। तवन होत देखा बहिनी, हम तो खाली नौकरानी बन के रहि गयन। सोचे रहन बहिनी, इकलौता लड़का से बियाह करत है, न देवरानी के झंझट रहे, न जेठानी के। अब बुढ़िया बुढ़वा का बाटे, बुढ़िया बुढ़वा 4-6 साल जीहे, ओकरे बाद खुदे वराई जइहे। और नंदी है, बियाह गौन है जे अपने घरे चली जइहे। तवन हो देखा बहिनी, ये बुढ़िए नंदी हमरे जीव का कचाहिन होई गे हैं। ई ना बहिनी कि 12 पास कइले हैं, इनके गौन बियाह कइके पठाई दिए, जाए अपने बूढ़ा बूढ़ा बनावे खवावे। यही अपने खपड़ी बैठाए हैं, पढ़ावती हैं, अफसर बनावती हैं, मट्टराइन बनावती हैं यही बैठाए के। हाँ, हमरे मनसेधू कुल रुपया खर्चा करावती हैं बुढ़ंचा। रुकी रहा बूढ़ा, जौन हमरे मनसेधू कमाई कुल उड़ावत हऊ ना, अब हमहू उड़ाउब। हाँ, अब देखित केतना उड़ावत है तोहरे सब। पतोहिया, ए पतोहिया, अरे कहाँ गए दुल्हनिया? अरे घसिया उतरवाई लेता। आओ। बहुत गंभीर बा बहिनी, उतार नाहीं पावत है, चली आवा। घसिया ना घसवा उतरवाई लिया बूढ़ा के, खड़ी रहे वैसे लइके। हैं, अच्छा हुआ गटइये टूट जात बुढ़िया के, तब्बो भले रहा। आवत है दुलहिनिया। उखल परा बूढ़ा चिल्लाए चिल्लाए, फलानी हियाँ से घुसके वाली नाहीं है। ई दाई का कुआ पर बहिन, देखा बहिनी, घास लेहे गरुआत हई, आ कब से गोहरावत हई, आ दुलहिनिया उतरुआई ले, उतरुआई ले, तवन देखा, ये सुनत ही नाहीं है कि आके उतरुआई लिए। ना बहिनी, कौनो खान पटाकी दी लई जाए के पुने। करे पतोहिया, कब से तैका हम चिल्लात हई कि आवा दुलहिन घसिया उतरुआई दिया, उतरुआई दिया, तो तुहे सुनात नाहीं रहा है? नाहीं बूढ़ा, हमें ना सुनात रहा, हम बहिर होई गए हई। अरे मोरी मैया हो, ई कवन मेर बोलती बा बहिनी आज? का भा रे दुलहिनिया, केथू ताई मुँहा फुलाई के बैठी है? मुँहा ना फुलाई त और का करी बूढ़ा? हमरी ताई केहू कौनो चिंता बा? हाँ? हमरे पहिरे ओढ़े केहू ख्याल बाटे? कभो कौनो चीज हमरी ताई खरीद के लाके दिया थे तोहरे सब? अरे दुलहिन, का नाय तू पावती है? पहिरे के नाय पावती है, ओढ़े के नाय पावती है, कि खाए के नाय पावती है, कि पिए के नाय पावती है, का नाय पावती है? बड़ा सब जने हमका पहिराए ओढ़ाए दिया था। देखा तो है, पायल हमार टूट गवा बा, एका नाय केहू पूछत बा कि एका बदल के दूसर लाई दिए। अरे अब का हमरा सबके दूरबीन लागी बाटे, अंतर्ध्यानी तो भई नाय है कि तोहर पायल टूट गवा बा, जब बतौबू तबे तो जानब। त लिया बूढ़ा लिया, टूट गवा पायल हमार, लई जाए के का बदलुआए के और हमरी ताई पाउजी अब लइके आवा, पायल फायल हम ना पहिरब। अरे बापा रे बापा, करे अबहीं पिछलन महीना में तैं पुरनका पयलवा बदलुआए के नया लरिहवा पायल हमसे खरीदवाए है, और वो एक्के महीना में टूटी गवा, अबहीं देखा तो पहिरेव नाई रहे। करे भैया, ई उहे पयलवा हुए जौन पिछले महीना में लइके आए रहन दोनों मिला? हाँ माई, उहे लरिहवा पयलवा तो हुए। करे दुलहिनिया, एका तो हम तैका कहियो गड़वा में नाई डारत देखेन है, कैसे ई टूटी गवा? आ तुहे कैसे बताई बूढ़ा कैसे टूटी गा रहा कि फिर से तूर के देखाई, जौन बना बा उहे टूटी जाए। टूटी गा तो टूटी गा, लइके जाए के हमरी ताई पाउजी अब लइके आवा और हम कुछ ना जानित। हे लावा हमका दिया पायलवा, और जात है सोनार के यहाँ जोड़ाए लउबे, जोड़ा के लाके दे दियो पहिरियो। अबहीं नवई पायल हुआ, एको महीना नाय भवल है, चली ओका बदलुआए के दूसर लइके आई, 1000-2000 घाटा सही। अगर हमरी ताई पाउजी अब ना लइके आया, यही पायल जोड़वा के लइके आया, तो उठा के बहाई दियब गड़हा में। हाँ, और यक्का टहली ना करब घर का, एका पहिले बताई दिया था। करे पतोहिया, अबहीं एक्को महीना नाय भवा रहा ई पायलवा खरीदे, केतना बढ़िया दूध है, ऐसे चांदी बाटे, केतना मस्त डिजाइन बाटे, आ तू अपना देखि के अपना पसंद कई के ले रही हो, तो के एक्को महीना नाय बीता, ई कैसे तू एका तूरी तारी डरायु? और फिर से नवा खरीदे के डिमांड करे लागियो? एतना पैसा नाय फूका जात दुलहिन, लावा लई जा एका जोड़वाई लागी सोनार खिया से, और ये पहिरा, जब तिनची पुरान होई जाए तब वही लागे तोहरी ताई दूसर लई दिया जाए अब की। पाउजी अब लई लिहू तब। अरे माई, फुकनी हुए फुकनी, खाली पैसा फुकावे जानत है। बतावा, नवे पायल का जनी कैसे तूर डराई। अच्छा, एक ठो पायल का बदलुआई के नवा लिए कह दिया, हम इन सब पैसा फूक डरावत है, हैं? और जब सबके पछवा कुल पैसा फूकत है, तब ना तोहर पैसा खत्म हुआ तब। चुप्पे चाप हमार पायल बदल के पाउजी अब लाया, ना फिर जान लिया भलमनसी बिगड़िन जाए कुल घरन के। ए नानी, दुलार हम मेहरारू को तने करी थी, जितना चली जाए। ई कहा तू हम तुमको खपड़ी बैठाई ली, तो खपड़ी तो ना बैठाऊब। हे लावा, पायल लइके जात है और एका जोड़वाए लाऊब। और यह पहिरा, एका दुइ महीना पहिरा, तब दूसर खरीदब। अरे भैया, जब दुलहिनिया नवई लिए चाहत बा, तो रहे दिया, बदल के नवई लाई दिया। का करे झूठे जोड़वउबा? इनके कहे से माई, अबहीं पिछले महीना में कही, "ई पुरनका पायल हम ना पहिरब, एका बदल के दूसर लावा, लरिहवा पायल।" तो लरिहवा लइके आन, अब कहत यहाँ एका बदल के हमरी तरह पाउजिया लइके आवा। तो एतना तो हम इनके इशारा पे ना नाचब माई, चाहे ये खुश रहे, चाहे रहे नाराज। जाओ छिन्नी गाड़ू, तोहर खटिया निकल जाए, तोहर सत्यानाश होई जाए, भगवती का लूटू। अब्बे अपने माई ता, अपने बहिन ता खरीदे खुए, तब अब्बे देखा इनके कैसे पैसा निकरत है। हमरी ताई ना इनके पैसा निकरत। जा जौन टनमन टनमन जाता है ना, हमरी ताई पाउजी अब लइके आया, तब बताई थी वही लागे तोहार। का बताई बहिनी, एतना तगड़ा दिमाग लगाएन, तबो हमार दिमाग काम नाई किहिस। उ छिन्नी गाड़ा, उहे पायलवा टुटहका लाई के जोड़ाई के दई दिहिस हमका पहिरे का। पाउजबिया खरीद के लउबई नाई किहिस। राम दे कहत हई बहिनी, एतना हमरे देही में आगी लागी बा, एतना आगी लागी बा, एतना हमरे गुस्सा चढ़ी बा ना कि हम का बताई। यह मन कहत बा ना कि यहीं बैठ के हजारन हजारन गारी दी दहिजरू पुतऊ का। अब्बा इनका बहिन मांगे हुआ त बहिनी 6000 का पाउजेब, त ये 8000 का पाउजेब लाइके दे दे होते। और हम कहन हमरी ताई लाई दिया, त इनके उछिन्नी गाड़ू के रुपया कुल जरी गा रहा, बरी गा रहा, सब आग लागी रही। जब हमार माई नंगई करत रही ना, त पूरे गाँव के मनई तमाशा देखत रहे। हाँ, पूरा गाँव फेल हो जात रहा हमरे माई के आगे। त हमहू त वनही के बिटिया हई, हम तोहरे सबका न सबक सिखाए पाई त जान लिया बेकार है बाय। यह दुइये धोती बहिनी एक महीना से पहिरत है, एक डेढ़ महीना होइ गई है एक धोती पहिरत, दुइये धोती। कहिया ना बुढ़ंचा कहीं कि जा भैया पतोहिया ताई एक आध साड़ी लेहे आवा। नहीं, नहीं उछिन्नी गाड़ू अपने मन से कहीं कि ला अपने मेहररुआ ताई कौनो बढ़िया साड़ी लेहे चली। बहिनी जब अपने मने न लाइके देइहैं, तो हमका कुछ न कुछ करइन के परे। हाँ, यही के मारे बहिनी, दूनो धोतिया बिचवा बिचवा में फारी देहे हई। हाँ, अब्बे अइहैं उछिन्नी गाड़ू, तो कहि देब हमरे साड़ी नाई ना, हमार साड़ी वाड़ी फाट गई बा, हमरी ताई साड़ी लइके आवा। अब ना लइके अइहैं बहिनी, तो देखियो, देखियो एकदम दहन बिहन कइ देबे। कुल घरन का नाकी दमक न कइ दिहन, तो कहीं नहीं लागे। अरे मैं हूँ बहू छैल छबीली, हाँ, मैं हूँ बहू छैल छबीली, सबको सबक सिखा दूंगी, मैं हूँ बहू छैल छबीली। सास करेंगी चूल्हा चौका, ससुरू से बर्तन मंजवा लूंगी। अरे ससुरू जी से चूल्हा चौका, सासू से बर्तन मंजवा लूंगी। अब करे ननदिया तीन पाँच तो, हाँ, करे ननदिया तीन पाँच, उससे खाना बनवा लूंगी। करे ननदिया तीन पाँच, उससे खाना बनवा लूंगी। मैं हूँ बहू छैल छबीली, मैं हूँ बहू छैल छबीली, सबको सबक सिखा दूंगी। बुढ़ंचा खेते से अउते होइहैं बहिनी, आ हमरे वनहू आवत होइहैं उछिन्नी गाड़ू कामे पर से। यही के मारे बहिनी कुल तैयारी कइ के धइ देहे हई, साड़ी वाड़ी फाड़ के यहीं आगे लाग धइ देहे हई। अब्बे आवे तब वही लागे कही। जैसे काली ठनकन कइ के बैठी रहन बहिनी, एक्को काम नाई किहन है, वैसे आजो न कुछ करबै। हाँ, वनही नंदियो करे रही कुल, आजो वनही करिहैं। जब उछिन्नी गाड़ू हमार कहा सुना न मनिहैं, तो हम कुछ करबो न करब। ये नहीं अपने माई का, अपने बहिन का मानत है, ते नहीं दूनो जनी करे। भौजी, का बा भौजी, काहे गुरिसियानी हयो? आइ गई भैया का दुलारी। का बा? अब तोहरे मारे हम कहूँ शांति से बैठबो न करी का? आइ गई यहूँ लुप से। अरे भौजी, इतना काहे गुस्सानी हयो? का हम कहि दिहन? खाली इहे तो पूछत है, काहे के बैठी हो रिसियाई के? हमार मन कहत बा रिसियाई का तो रिसियान है, और कुछ पूछबू? अरे नाही भौजी, जब तोहार मन कहत बा रिसियाई का तो रिसियान रहा। ई बतावा संझा कौन सब्जी बनउबू? चली सब्जी उब्जी काट दी, मसाला वसाला पीस के धई दी। जवन सब्जी बनावे खाए खोए कुल घरन का जा काट लिया, बनाई लिया। हमरे आसा जिनी रहू कि हम खाना बनाउब। अरे भौजी, ऐसे काहे तू कहती है? नाय बनावे बा खनवा त जिनी बनावा, खनवा त हम बनाई लेबे, लेकिन कम से कम ढंग से बोला, काहे इतना गुस्साई के बोलत है? जब देखे देहिया जरत है ना, तब ओकर प्रेम का भाषा नाय निकरा, जानी गुस्सा ही निकरत है। आ चुपाई मार के चली जा हमरे लग से, हमें भी बैठी रह दिया। अच्छा ठीक बा भौजी, तू बैठी रहा, हम जात है खाना वाना बनाई लेब, जौन हमरे समझ में आए। भौजाइन से बहिनी केतना मिल के रहा, लेकिन भौजाइन का मुँह टेढ़ाई रहे। है नहीं तो। का रे दुल्हनिया, यही का करे आके बैठी है? खाना वाना ना बने आज का? का बूढ़ा तोहरे घरे हम नौकरी लिखाई ले है कि हम ही खाना बनाई तबे खाना बने, नहीं और केउ ना बनावे? अरे दुल्हन, ई कैसन बात करती है? बिटिया हमार संझा सबेरे दुपहरे चाहे जब खाना बनावे जात हू, आधा तिहा खाना ऊ बनवाए लियत है। मसाला पीसे, सब्जी काटे, आटा साने, भात चुरवे, रोटी सेके। मिल बांट के सब जनी कई लियती है हाथों हाथ, तो ये हमर नौकर वाली कवन बात भय, हैं? का अपने घर के काम जे करत है, उ नौकर रहत है? या तो हमार घर, हमार घर हुआ तो हमें ये घर के मने आपन न समझते, क्यों समझते हमका ये घर मा आपन? देखत हई तुहार दिमाग ऐसे ही एकदम उल्टे चलत बा दुल्हनिया। का होई गा बाटे? कवन गोली खाई ले है? हमका लागत बा बहिनी, ई टोला पड़ोस का कौनो भतार काटी जरूर आए रही हमरे घरे, जौन एक कान भर के चली गई बाटे। काल्हे से बहिनी ई मुँह फुलाए बाटे, न कौनो काम ढंग से करत बिया, न सुख से केहू से बोलत बिया। अरे बहिनी, चार छह जनी हमरे पड़ोसिन हईन, और हमार सगे पटीदार हमार दुइ ठो देवरानी है बहिनी, एनहा तो बिल्कुल नाय चाहतिन कि हमरे घर मा शांति बनी रहे। इतना जलन हमसे करत हिन बहिनी कुल मिली। आए रही हुए कौनो भतार काटी सीखे पढ़े चली गए हुए, तबे ते मुँह फुलाए हैं हमार नानी। अच्छा हे बूढ़ा, बिना कुछ जाने बूझे केहू के ऊपर इंजाम ना लगावा करा, बताइ दिया था यहाँ। केस इंजाम लगावत है ये? ई मुँह फुलाए बैठी है, ज्यादा नीक करत है तू। काहे के मुँह फुलाए है? काहे ना मुँह फुलाए बूढ़ा? 6 महीना होई गवा, एक्को हमरी ताई साड़ी वाड़ी कहियो खरीदी हूँ? कहियो कहू कि दुल्हन चला तोहरी ताई साड़ी ले आई? अब इतनी बढ़िया बढ़िया बनारसी साड़ी पहिरत हूँ, इतनी नीक नीक, अबहीं तोहे साड़िया नाय मिलत बे। अबहीं एक्को महीना नाय भा हमरी जानी ई दूनो साड़ी निकारे। एक महीना भा हुए चाहे ना भा हुए बूढ़ा, देखा कुल साड़ी फाटी गए बाटे। का रे पतोहिया, एक्को महीना नाय भा साड़िया निकारे तहिका, इतना जल्दी फाटी गए, देखी तो। अरे हमारी मैया हो, अरे मोरे बप्पा हो, ई तो जवन जवन भंभाड़ा भवा बा बहिनी, जैसे लागत बा अपने हथवई ला कुल साड़िया फाड़ डराए है तू। इहे साड़िया कलिहा पहिने रहिन बहिनी, होली एक दिना, तब एक्को खरोच तक ना आई रही। आई कैसे बिचवा बिचवा में एक एक जगह ही गोला बनी गवा बा, और कपड़वा के फाड़ डराई से तनी बढ़िया साड़ी। का रे पतोहिया, भाई कलिहा पहिरे रहे ये साड़िया, बढ़िया कहूँ न फाटी रही न कुछ भा रहा, अब आज इतना जल्दी फाटी के साड़िया? तुहे का लागत बा बूढ़ा कि हम जानबूझ के सड़िया फाड़ देहे हई? का बा, का बा, हाँ? अब कौन नाटक चालू बा हियाँ? देखा छिन्नी गाड़ू धजर पुताऊ तो नाटक ही देखाए। घबरा जिन, जौन जौन नाटक करब ना कि नानी याद आइ जइहैं तोहार नानी। का कहत हा? आज कथू ताईं मुँह फुलाए हयू? साड़ी के ताईं भैया, साड़ी के ताईं। कहत यहाँ हमरी ताईं 3-3 हजार का साड़ी लइके आवा। हाँ तो और का बूढ़ा, 3000 से कम का साड़ी ले आबू तो हम पहिरबो न करब। हाँ, पहिले बताइ दिया थई। जब बिटिया के ताईं 1500 का सूट लइ सकत हू, तो हमरी ताईं 3000 का साड़ी ना लइ सकतू? का रे, तोरे दिमगवा में गोबर कहाँ से भरि गवा? काहे के हमरे बहिनिया से तैं आपन कंपटीशन करत है? काहे ना कंपटीशन करी छिन्नी गाड़ू, काहे ना करी? बतावा तो, घर का सारा काम धंधा हम करी और गहना गुरिया, साड़ी, लहंगा, कपड़ा कुल अपने बहिन ताईं लाई लाई पहिरावा निकली। अब हम जिद बांध ले है, जब तक हमरी ताईं साड़ी ना आए तब तक हम कुछ ना करब। का बताई, एकरे दिमाग में तो एकदम जैसे गोबर भरि गवा बा, एकदम 2 दिन से दिमाग खराब कइ देहे बा। अच्छा चला महारानी, चला भाई दुकानी बैठी जा, और जवन तुहें खरीदे के होए जै साड़ी, तै साड़ी खरीद लिया, और पैसा हम भर दिए भाई। जे हुई ना बात। चला, चला, जल्दी चला, नहीं दुकानिया बंद होइ जाए, चला जल्दी। देखे भैया मेहरारू कहला, अब एक मुँह फुलाए बैठी रही, और जैसे साड़ी का नाव लिहन, तैसे तुरंत एकदम चंगी होइ गई है। वाह रे पतोहू वाह, एतना छछंदी मेहरारू त हम कहूँ देखे नाई रहन दादा। का बताई हो बहिनी, सोचे रहन एक्के बेटवा बा हमरे, बढ़िया धूमधाम से बियाह करबे, और खूब बढ़िया सुशील सुंदर संस्कारी लड़की आए, हमार घर दुआर संभारे, और हमरे बूढ़ा बूढ़ी के सेवा करे। तवन होत देखा बहिनी, जवन पतोह पाए गेन कि तो बदरा मागी लगाई दे। उ छिन्नी गाड़ू नहीं के, जौने दुकानी पे लइके चला गए रहे कि ओकरे खिया एको ढंग के सड़िया ही नाई रही। सोचे रहन कौनो बढ़िया बड़े शोरूम में जाबे, आ खूब महंगी महंगी वीआईपी वीआईपी साड़ी खरीदम। तवन ये उछिन्नी गाड़ू लइके चला गए एक ठो छोट के दुकानी पे, ओकरे खिया एको सड़िया नाई रही। हाँ, वह 5-5, 6-600 वाली खरीद के देहे हैं। बतावा, अपनी बहिन की ताई लिए के रहा, तब 3-3 हजार का सूट लइके आए रहे, और हमरी ताई साड़ी लिए के भा, तब 5-5, 6-600 वाली साड़ी लेहे हैं। घबरा जिन। ना तोहरे भाई बहिन के मिठाई में कीड़ा डारेन, ना दोनों जने के प्यार में दरार डाल दिहन, त हमारा नाम फलानी ना है। हाँ, बहुत जौन मोहात है भैया तोहार, ऐसन हम कांड करब ना, ऐसन हम कांड करब कि तोहार माई बिटिया के एकदम जियब दूभर होइ जाए। अब बहिनी सीधी अंगुरी से घिउ ना निकरे, अब अंगुरी टेढ़ करे के परे। हाँ, अब कुछ नई चाल चले के परे। का बताई बहिनी, हम एक से एक जुगाड़ लगाएन भाई बहिन के अलग करे का, लेकिन एको जुगाड़ हमार काम ना की, सब फेल होइगा। केतना हम कोशिश करी थी बहिनी कि ये उछिन्नी गाड़ू अपने बहिन के माई के ख्याल न रखे, लेकिन ये अपना न खइहैं, अपना अपन ख्याल न करिहैं भलबा, लेकिन माई के, बहिन के, बाप के पहिले ख्याल आए। देखा बहिनी, कहा बाई ना कि जवन काम प्रेम से होइ जात है, तवन ऐंड़बाजी से नाय हुअत। त बहिनी, हमहू ऐंड़बाजी बहुत कइली हन, अब प्रेम वाला बाण चलाउब, तब बात बने। हमरे एक जने अउते होइहैं, चली बहिनी, बढ़िया नाश्ता वास्ता तैयार कइ दी, आ बढ़िया गरम गरम चाह, अब्बे पहुँचते सेवा पाती करब, तब वही लागे आग लगाउब। अरे, आइ गया हो, बड़ी जल्दी आज चला आए। अब हम जल्दी आई चाहे देर से आई, तुसे कौन मतलब? जब तुसे बोलत ना है तो तू हमसे बात जिन करा। अरे, एतना का गुस्साइ गवा हया? हाँ, नहीं तो। हे, जानत हया, उ हमरे ऊपर भूत चढ़ी गवा रहा, वही के मारा हम उल्टा सीधा बकत रहन अम्मा के बारे में, बिट्टी के बारे में। और जानत हया, हम अम्मा का और बिट्टी का बहुत मोहाई थी जीव से ज्यादा। अच्छा बैठा, तू बैठा, हम जाई नाश्ता वास्ता लाई आई जल्दी से, चाहवा है। जानत हया हो, अब हमका अपनी गलती के एहसास होइ गवा। हाँ, आखिर सास हैं, ससुर हैं, नंद हैं, अगर उनके सबका अपने दोनों जने देखभाल न करा जाए, तो के करे, हैं? उहै तो मलकिन, इहै बतिया त हम तुहैं समझाई थी, लेकिन तू मनबै नाहीं करतू, हरदम मुँहै फुलाई लिया तू, कहूँ केहू से झगड़ा कइ लेबू, कहूँ केहू से झगड़ा कइ लेबू। नहीं, नहीं, ऐसन बात ही नहीं ना। ऊपरा ऊपरा हम चाहे जौन बोलत होई बिट्टी का, लेकिन अंदरवा से हम बहुत मोहाई थी, बिट्टी को बहुत मोहाई थी और अम्मा को बहुत मोहाई थी। लेकिन जानत हा हो, ये सती बिट्टी का हम एक जगह ही बहुत गलत काम करत देख ली है। गलत काम? कैसन गलत काम मलकिन? अरे जानत हा, एक दिन हम पिछुआरे गए लकड़ी आने, तो तोहार बहिन वही कंडौरा में बैठ के पता नाहीं कौने लौंडा से बतलाती रहिन। और यह नाहीं जानत हा, 3 घंटा लगातार बतलान नहीं, 3 घंटा। और कहती रहिन कि वही बगिया में आया, बगिया में। का तो फालतू फालतू बात बकत है यार। हमार बहिन ऐस होइ ना सकता। हाँ, हाँ, हम जानत रहन तू हमरे बात के विश्वास न करबा। एक बार हम बतावती नाहीं रहन है। अब तोहार बहिन बहिन नाहीं रहि गई, अब उनके पखना जामि गवा, पखना। हाँ, पता नाहीं कौने लौंडा से हरदम बतलाती रहथिन। और जानत है, पढ़े जाथिन, मोबाइल साथे लइके जाथिन, ओमा पासवर्ड लगाए दे हैं, केहू ओमा कुछ कइउ न पावे तौने। आहि रे मोरी मैया रे, बापा रे बापा, एतनी एतनी बात होइ गए और तू हमका आज तक कहियो बतायू तक नाहीं। अरे अब का बताई, हम तो यका सोच के ना बतावत रहन कि तोहार दुलारी बहिन हुए, अब हम कहब तो तोहरे विश्वास ही न होए। विश्वास नाहीं मलकिन, वका त आज हम टेंगरी तूर दियब, तू का जानती है? बतावा ले, हम इनके मान जान में कवन कमी किहन, जवन मुँह से मांगिन तुरंत लाए के दिहन, तौने के बाद ये अस करम कई डेराइन। ना आज इनके झोंटा उखाड़ डारेन तो कहीं वही लागे, अम्मा ना आज बचाई पाई। जा, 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 ये तो हम चाहत ही रहन है। हाँ, जा, खूब कूटा, बल भाई कूटा, बल भाई, तब हमका मजा आए। का रे हे माई, माई रे। कहा बहिनी? देख माई, भैया केतना हमका मोहात है, एकदम हमरी ताई जीव दियत है, जीव। चाहे जवन एकदम मुँह से निकाल दी थी, तुरंते ला के हाजिर करत है। हाँ बहिनी, एतना नीक भाई बहुत नसीब से मिलत है मनई का। तू जान लिया बहुत भाग्यशाली है, एतना बढ़िया भाई पाए है। सही कहत है माई, हमार किस्मत बहुत अच्छी बा कि हमें एतना नीक भैया मिला है। हाँ बहिनी, देखा, चाहे जवन चीज मांग लिया थू, तुरंत लाइके हमार भैया हाजिर कइ दिया थे। हाँ रे माई, हमार भैया दुनिया के सबसे बेस्ट भैया है। का रे हरामजादी, हमरे परवरिश में कवन कमी रहि गए कि जवन तैं एतना गलत काम करे लागी, हैं? अरे मोरी माई हो, अरे भैया हो, अरे भैया, बरवा काहे उखाड़ लिया हमार? मार मार तोहर मुँह पाछे कइ देब हरामजादा, हैं? कवन चीज ना तुहे मिलत रही, कवन कमी किहन हम कि जवन तू दूसरे से बतलाए लागियो? कौन से बतलाती रहे तैं, हैं? कवन हरामजादा हुआ, ओकर टेंगरी हम तूर दे। यही ताईं तोहका पढ़ावत लिखावत है कि तू चला ई फालतू फालतू काम करा? अरे भैया, काहे के मार डरावत है हमरे बिटिया का? का किहे बा हमार बिटिया, तू एतना जौन बोलत है? माई तो चुप रहे, बोले जिन, तहीं अपन बेटा बिगाड़े है। हाँ, नाहीं ये ऐसा ना होता है। हमार मेहरारू बहुत चीज कहत रही, बहुत बात बतावत रही, लेकिन हम विश्वास ना करत रहे। लेकिन हम ना जानत रहन कि एतना घटिया ई सोच रखत बाटे। यह झोंटा पकड़ के ना यही अंगना भर में घिराउब तुमका, यह जाने रही। कहत है बेटा, खबरदार, बस हमरे बिटिया के ऊपर हाथ जिन उठाया। हमार बिटिया वैसा नाहीं ना। हाँ, हम अपने बिटिया जानी थी खूब अच्छे से, कहाँ जात बिया, कहाँ आवत बिया, का करत बिया, का ना, एके हम सब ही ओके ध्यान रखी थी। कैसे तू कह दिया भैया कि दूसरे से बतलाती रही? कौन कहिस तुमसे? के कहिस, के ना कहिस, एकर ना पूछा माई। कल्ले माँ, सब जनी हमसे अलग होइ जा। तोहरे सब आपन चूल्हा चौका अलगे रखा, बनावा खा, हमरे सब अलगे बनाऊ खा। तोहन के साथे हम रहबे न करब अब। ओही रे मोरी मैया, ई का कहत है बेटवा? हाँ, हम ठीक कहत हई। जब तुहका हमार बात ना माने के बा, और इहो अपने मन का करत बा, तो हम बिल्कुल अब तोहरे सबका अपने साथे रखबे न करब। जा, जा बनावा खा, जैसे मन कहे तैसे रहा। अरे माई रे, देखा तो माई, झूठे भैया हमका मार पीट के चला गए। जिन रोवा बिटिया, तू जिन रोवा, हम जानत हई ई कौन भतार काटी चढ़ाए बाटे। इहे तोहार भौजैया चढ़ाए बा एका, उहे कुछ उल्टा सीधा कहे हुए, यहाँ के वहाँ लुकी लगाए हुए झगड़ा, तब आए के मारिस। लेकिन बिटिया तू चिंता जिन करा, जब गलती नाई किए हो तो डेरायु ना। काहे से बहिनी, भगवान किया दियरी बा, अंधियरी नाई ना। अरे बहिनी, गए मार पीट के, घसीट के, खूब लतियाइन, खूब लतियाइन अपने बहिनिया का। ओकरे बाद बहिनी, माई बहिन से अलगे होइ गए। अबहीं तो बहिनी हमार करिया जुड़ान। बुढ़ंचा होइ गई अलगे, अब बहिनी मनसेधू के साथे आयस से रहबे। का करबू जर के बुढ़ंचऊ हो, बुढ़ंचऊ हो, मोरे मनवा कई मिले परानी हो। का बताई बहिनी, आज हम एतना खुश हई, एतना खुश हई कि लागत बा जैसे पूरे ब्रह्मांड का खुशियवा हमहिन का मिल गई बा। हाँ, हाँ माई, हम भले हई, अब तो भले रहबे करबे, अब तो जवन चाहत रहन तवन होइगा, तब न भले रहब, अब हम बहुत खुश हई माई। अब तो हमार मनसेधू हमरे मुट्ठी में होइगा, अब तो जवन कहब तवन करे हमार मनसेधू। अरे माई, एकदम मारे रहे, हमार जीव बियाय दे रहे उछिन्नी गाड़ू। जतना पगरिया पावे, जतना कमाए के लावे हर महीने में, कुल यही घरहिन में एकदम बधिया बैठाए दियत रहे। सब एकदम फूक टाप के बराबर। माई के ताई कपड़ा, बहिनी के ताई कपड़ा, माई के ताई चप्पल, बहिनी के ताई सैंडल, बहिन के फीस जमा करे के बा, माई के आँखी खोलावे के बा, दुनिया न खर्चा। यह जान ले माई, एकदम तबाह कई के धई दे रहिन भतार काटिन हमका। लेकिन माई चिंता जिन कर, जैसे तय है ना, तहूँ से बढ़ के हम हई। हमरे आगे इनके सब टिकी पइहैं। जानत है माई, ऐसन चक्कर चलाएन, ऐसन चक्कर चलाएन ना कि इनका बेटउआ खुदा इनके सबका मार पीट के अलगे कई दीस। हमका कुछ कहा इनका नाई परा। अच्छा, ऐसन का कई दिहु बिटिया? अरे माई जानत है, जौन पयलवा हमरी ताई लेहे रहे अगले महीना में लरिया वाला, उ लरिया पयलवा गएन लोढ़ा लाई कूच दिहन, कूच के कहन लइके जा, हमरी ताई नवा बनवा के लइके आवा। और जब तक नवा नाई बनवा दीन माई, तबले ऐसे मुँह फुलाए रहन, न खाना बनाए, न बर्तन मांजन, झक्का मार के लाए के दिहिन नई पाउजी। अब जौने बहिनी तोहरे बिटिया बेटा के बियाह में कामे आवे। अरे माई त चिंता जिन कर, अब त सारी रुपयवा हमरे हथवा में आए। आ जानत है माई, एक दिन का किहन, नई सड़िया लाई जाए के चक्कुया लाई काट दिहन बिचवा बिचवा में, ओकरे बाद फेंक दिहन बूढ़ा के ऊपर। हम कहन लिया बूढ़ा, साड़ी लइके आवा हमरी ताईं। तब गए तोहरे दामाद जी, लइके गए हमका दुकान पे, और बढ़िया खरीद के लइके आए साड़ी। पहिले तो माई सस्ती सस्ती वाली खरीदे रहे, तब जब खरीदिन तब तो कुछ नहीं बोलन। तब के आयन घरे, किहन रात में नौटंकी। सबेरइन माई लइके गए हमका एकदम बड़का वाले शोरूम में, और बढ़िया महंगी महंगी साड़ी, दुई ठू लहंगा कुल खरीदवाइन, तब जाए के मानेन। और जानत है माई, झूठे कहन तोरे दामाद से कि तोहर बहिनिया बतलात है केहू से चोरी चोरी, और पढ़े जात है तो मोबाइल लइके जात है। बस अरे माई, इतना कहत है, तोरे दामाद जी एकदम आग बबूला होइ गए। गए अपने बहिनिया खूब कचरिन, खूब कचरिन, खूब पीटिन, धइ के एकदम मारिन बरवा अरवा उखाड़ दिहिन। तब के जानत है माई, तब के अपने माई का, अपने बहिन का कह दिहिन, जा तोहरे दुनो जनी अलगे बनाई खाई, तोहरे साथे रहबे न करब। देखत है माई, केतना तेज दिमाग हमार चलत है। अब तो माई अपने आदमी के साथे बढ़िया खूब मौज से रहब, नीक नीक बनाउब, नीक नीक खाब। और माई बिटिया और का बाप जाए, तीनों जने रहे जैसे मन कहे तैसे। ऐसे हम पहिलवो रहे चाहत रहन माई, लेकिन का जानी कहाँ से बुढ़िया बुढ़वा और नंदिया बीच में टपक परी। वैसे माई अब कौनो दिक्कत नहीं ना, अब अलगे कई दीन, अब बढ़िया महारानी बन के रहबे। कुल रुपया अपने मनसेधू खमैन बटुअर के धरबे। रुपया नाय हरामजादा, अब तू लात पौबू लात। एका त हम पहिलवै जानत रहन कि तै बहुत दुष्ट दिमाग के है, लेकिन एतना खुराफाती तै है, ई नाय हम जानत रहन है। बतावा ले, तू हमार घर बर्बाद कइ दिहू, एतना तोहार उल्टा दिमाग चलत बा। घबरायु जिन, जेतना तोहरे जाति हम अपने बहिन के मारे हई, वकै डबल ना तोहार कुटाई किहन तो कही वही लागी। आज तुहैं बल भई कूटब। अइहै ना, तुहैं पीट पाट के ना यही लागे नैहरे खदेरब। जा तू अपने नैहरे वहीं रहा, अपने माई के लागे, जैसे हरदम फोन कइके बतलात हिउ। तोहार माई कमी नाय है, हरदम चुगली लगाए रहत हिन, और वहीं अपने माई के दिमाग से तू हमरे घर में हरदम झगड़ा करत हिउ। अब जा वहीं तू अपने माई के घरे रही, वहीं तोहार माई तुहैं संभरिहैं। अरे नाई जी, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई, गलती होइ गई हमसे। घर से ना निकाला हमका, नाई कहाँ जाबे। अब तो हमार बियाह होइ गवा, अब दोबारा हमसे केउ बियाह ना करे। तब्बे बढ़िया बाटे, तुसे केउ ना बियाह करे तब्बे भले बाटे, ना हमरी खान केहू का और जिंदगी बर्बाद कइ देबू। अरे नाई, ऐसा ना कहा, हमसे गलती होइ गई, हम मान लिया ना अपन गलती, अब दोबारा ऐसे काम ना करबे। लेकिन तै हमका ई बताओ, काहे तै ऐसा करे है, हैं? अरे काव करी, तोहार और तोहरे बहिन का प्रेम देख के हमरे बहुत जलन होती रही, वही के मारे हम ई सब करन है। सोचन झगड़ा लगाए के इनके सबका अलगे कइ दी, तब मनसेधू के साथे प्रेम से रही। जा हरामजादा, एको बार ई ना सोच पायो कि कौनो भी बेटा अपने माई बाप से दूर नाहीं रहे चाहते। अरे हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई, हम तोहरे माई दादा का बहिन का तुसे अलग कइ दियन। माफ त ना करबे, माफ तुमका वही दिन करबे कि जहिया तू ई गलती दोबारा ना दोहरउबू। आज के बाद अगर हमरे बहिन से, हमरे महतारी से, हमरे बाप से, केहू से जलन करियो, तब इहे जान लिया, फिर तोहार हियाँ ठिकाना नाई ना, जहाँ मन कहे तहाँ जाए के रहियो। तोहरी ताईं हम कौनो कमी नाई करत हई, जौन मांगत हई तौन लाए के दियत हई। जितने प्रेम अपने माई दादा के अपने बहिन से करत हई, उतने प्रेम तुहू से करत हई, त तुहैं इतनी तकलीफ काहे? कान खोल के सुन लिया, दोबारा ऐसन गलती अगर किहो, त तू जानी तोहार काम जानी।